का हो गजोधर, बड़ा परेशान लागत है? हाँ गुरुजी, हमका एक बात बहुत परेशान करे है। कौन बात आ हो गजोधर, हमहू तो बतावा। गुरुजी, अगर आसमान से धरती की तरफ कुछ गिरत है तो कैसे बचा जाए? नासा वासा कुछ बचाए पाए कि नाहीं हमका तोका? देखा, नासा और झांसा के चक्कर में ना पड़ब। अगर कुछ गिरत है तो हम आपन नुस्खा लगाउब। अगर तुहूँ के लगावे के हो तो लिखा। अरे गुरुजी, बोल देते, हमहू के लिख लिए, नहीं तो धरतिया से हमार नमवे मिटिए। तो लिखा गजोधर, 2 किलो कपूर, दुई साबुत नारियल, 250 ग्राम तुलसी, 1 किलो बतासा, काला धागा, चंदन, अगरबत्ती, एका सब एक हड़िया म कराए के बीच चौराहे पे टोटका कराए द्या। सुने ही यार, तू बड़ा कंजूस हा, लेकिन एमन कंजूसई दिखाया जिन। नाही गुरुजी, एमन कंजूसई ना देखाउब हम। का गुरुजी, एका टोटका टपारी करे से बची जावा जाए? बाकी सब ऊपर वाले थइये यहाँ। गुरुजी, आप फिजिक्स पढ़ावत हैं कि टोटका? ना गजोधर, ऐसे बात ना आए, हम फिजिक्स पढ़ाई थी। ठीक है गुरुजी, फिर जाते आज एका सब करब, ठीक है? ठीक है, जा, कई लिहा एका सब, जौन जौन कहे पूरा लाया, कुछ छोड़्या जिन।